कलिहाँ सब जनी गए रखौनिया खरीद लाए, हमें बतइबे न किहू। वही कोठरिया महिया सोत रहेन, जाए लागी रहा तो जगाए लिहे होतिउ। तोरे सबके सथवा हमहू निबुक गए होइत। अब केकरे साथे जाब जब सब जनी खरीद लावत गयू? अरे तो बहिनी का करे सोवत रहू? 24 घंटा महिया 25-26 घंटा तो तुहे तीनों बहिन कहिया सोवे के चाही। हरदम आँखी महिया डामर चपकाए रहत हिउ। पता नहीं केतना उंघई लागत है तोहरे सबके। का करी भौजी, कौनो कमवा नाई रहत है तो औरो ओंघई घेरे रहत है। नाई अपने घरे रहत रहेन तो ओंघइये नाई लागत रहा, वही कमवे महिया हरदम जियरा लाग रहत रहा। यहीं आराम है तो हरदम ओंघइये दाबे रहत है। बच्ची जब यस बात है तो यहू टाउटियो करा करो, नाई देहिया में जंग लागी जाए, दुनिया भर के बीमारी घेर ले। का जान जाओ, सलिया महिया 6 महीना डॉक्टरे हिया तोहरे सब रहत जाबू। वाह, वह देखो झिनकी के सिलाई मशीनिया साल भर से वैसे परी है, जंग लाग गए, चलबे नाई करत। वैसे मनई के देहियो होत है बच्ची, जो काम काज ना करो तो यहू महिया जंग लाग जात है। अरे रहे देतिउ भौजी, तोहरे सब अपने नैहरा जात जात हिउ तो का लढ़िया ढकेलत हिउ? तुहू सब तो आराम करे के नाते जात हिउ, उहे हलिया हमरे सब के है। हमरे सब अपने नैहरवा जाइत है तो बैठी नाई रहित बच्ची, भौजाइन के साथे दाहिन बाँव लाग लपटियान रहित है, तब सब जनी मानत वहाँ थी। नाई जो तोहरे सबके खानी हमरे सब बैठी रहित ना तो भौजइये भरुआई जाती। अरे जाए देतिउ दीदी, का इनके सबके मुँहे लागत है। कहाँ रखौनिया खरीद मिला, बड़की भौजी जहाँ रही उहे कौनो काम सुतारे होइ सकत है। दुकानदार वैसे भिड़ गइन, बिना रखौनी खरीदे सब वैसे चला आवा गए। ई बतिया तो बच्ची सही कहत ही, आज तक के रिकॉर्ड है, जब जब हमरे सब जिज्जी के साथे गए होबे कौनो चीज खरीदे, बिना झकझुम्मड़ हुए कौनो सामान नाई लीन गए है। तुहे सबका अपने लड़का बच्चा अपने मर्दन के कसम हुए जो आज के बाद हमरे साथे बर बाजार गए हुए। हम तो कहूँ जाए के होत है तो चिंकी के बप्पा के साथे चली जाइत है, तोहरे सबने पान रहत ही हरदम हमरे सथवा जाए बिना। हले लियो, आपन मिठाई सिठाई बनावत जाओ सब जनी, हम चली थे अपने नैहरे। और हमरे पीछे पीछे केउ जनी देखाए ना परत जाए, नाई बहुत बुरा होइ जाए, का जाने रहो। अरे बड़की जिज्जी, तू तो रिसही पर गई, रिसियाओ ना हमार जिज्जी, हमरे मुँहा से वैसे निकल गए, नाई तो भला ई बताओ, आज तक कब्बो तोहरे सामने जबान हुमासे हैं? माफ कर दियो हमार जिज्जी, सारी हमार जिज्जी, सारी। जा बड़की भौजी, तुहू तिनकी तिनकी भरे बाती पे रिसियाई जात हियो। ई सब छोड़ो, एक आध ठोरे गाना वाना गाओ, तोहरे मुँहा से नीक लागत है। तीजे त्योहारे के कौनो सामान बनावे तो हंसी खुशी बनावे चाही, वैसे नाई हमार भौजी। हाँ, हाँ, जीजी, गाओ, तनका टाइम पास होइ जाए। ठीक है, जब तोहरे सब इतना कहत ही तो गाय दीत है, बाकी आज हमार आत्मा दुखी होइ गए तोहरे सबके बतकही सुन के। अरे अब रिसियाओ ना जीजी, मुँहे हुए कभो कभो निकल जात है, लेकिन तू बड़ी बड़कवा हुआ, माफ कर दियो हमरे सबका। अच्छा गाओ बड़की भौजी। अनाड़ी बालमा हो, अनाड़ी बालमा, बोवे नरवा मा मदरवा मोरे अनाड़ी बालमा। हो बोवे नरवा मा मदरवा मोरे अनाड़ी बालमा। सास बोवे गेहुआ, ननद बोवे धनवा। सास बोवे गेहुआ, ननद बोवे धनवा। अनाड़ी बालमा हो, अनाड़ी बालमा, बोवे नरवा मा मदरवा मोरे अनाड़ी बालमा। सास सींचे गेहुआ, ननद सींचे धनवा। सास सींचे गेहुआ, ननद सींचे धनवा। अनाड़ी बालमा हो, अनाड़ी बालमा, सींचे नरवा मा मदरवा मोरे अनाड़ी बालमा। हो सींचे नरवा मा मदरवा मोरे अनाड़ी बालमा। सास काटे गेहुआ, ननद काटे धनवा। सास काटे गेहुआ, ननद काटे धनवा। अनाड़ी बालमा हो, अनाड़ी बालमा, काटे नरवा मा मदरवा मोरे अनाड़ी बालमा। हो काटे नरवा मा मदरवा मोरे अनाड़ी बालमा। बोवे नरवा मा मदरवा मोरे अनाड़ी बालमा। करे मोटकी, वही हमरे कोठरिया महिया एक ठो बोतले महिया सिरका भर के रखा रहा, कहाँ गए? सोचेन लाओ तनका तरकरिया में डार के खाए ली, जौने चटकोर होई जाए। हेरत है, 1 घंटा से मिलते नाई है। ए, हम का जानी अम्मा कहाँ सिरका रखे रहू? हम तो आज ये तोहरे मुँह से सुनी थे कि हमरे घर में सिरको चोरवाई के रखा रहत है। जब तू नाई जानती हो तो और के जाने? तोहरे आदत है ये कोठरी वे कोठरी छुछुआए वाली। तू ही कुल तू आँख गड़ाए रहत ही, हरी हरी खाइन वाला सामान हेरा खोजा करत ही। केस बोतले में रखा रहा है अम्मा? अरे उहे बोतलवा रहा बहिनी, जौन ओहि दिना संपुइया वाला खाली भय रहा, धोए सफाए के वही महिया भर दे रहेन। संपुइया के बोतलवा मजबूत रहत है, सोचेन घर महिया के धारे है, जो गिराए पराए दिहे तो फुटबो न करे। ऊ बोतलवा तो हम देखेन रहा अम्मा, बड़की जीजी के कोठरिया महिया फेंका रहा, सबेरवा बहारे गए रहेन तब देखेन है। ओम्हा सिरका थोड़ो रहा, ओम्हा तो सरसों के तेल भरा रहा है। मोटकनो भैंसियो, सरसों के तेल नाई रहा, वही बोतलवा महिया सिरका भर के धरे रहेन है। का किहू सिरकवा? आही रे मोरी मैया, बुढ़ना तोहे पहिले नाई बतावे चाहत रहा है। उ तो हम चिंकी के बप्पा के देहिया महिया मली डारेन है। परसों मारे रहेन, कलिया रतिया भर कहरत रहे बेचारू, तो उहे उठाए के लायन मली दिहन, हम जानी सरसों के तेल हुए। मोटकनो गदहियो तुहे होवा परे जाए, मने तोहार नकिया आँखिया कुल जपत भय रहा है, जौन तुहे सिरका और तेले महिया फरक नाई जनान। मने ढक्कन खोल दियो तो पूरा घर गमकत रहा, तोहरे महकबो नाई कीन भैंसियो। ना हमरे महका रहा, ना गंधान रहा। 3-4 दिन से हमरे जुकाम भय बाटे, नाक हमार वैसे जो पट होई गए बाटे। कौनो चीज सूंघिन नाहीं पाइत, मारे उहई के लाग रहा, जानियो नाहीं पाइन कि तेल हुए कि सिरका। वह दहिजरू अंगनू, वह नासकाटू नाहीं जान पाइन रहा कि उनके देहिया महिया का लागत है, तेल कि सिरका, मरि गए रहे हैं। वह तो मरिन गए रहे, मने हमार मतलब है कि सोवत रहे, कहाँ से जान पउते कि का लागत बाय? मने ओमहन मारे मरचा, कटहर, आम, लहसुन कुल डारे हैं हम, उनके दहिजरू के देहिया महिया भभातो नाई है, मरिहैं आज वह। यही मेर के बेललही मेहरारू पाए है कि कहियो ऐसे जहर माहुर खवाई देबू तू ने। हे मम्मी, हमहू के यहाँ रसगुल्ला दे दियो, बुआ लोग खात हईन। चुपाई मार के बैठे रहो, करेठो नासकाटू, नाहीं बइहे जरते चलो मुँह घुसेर दियब। यहाँ वैसे आग लाग है, इन्हें रसगुल्ला खाए क है। जा हमार दयू, यही मेर के पतुआ सात दुश्मनियों का ना दिहो भगवान, जौन मेर हम्मे मिली हईन, तीनों मिला भूजत खात हईं हमार जियरा दादा। रहे दे माई, भौजी नींद में रही, नाई जान पाइन, अब जौन हुए के रहा होई गए, चिल्लाए कौन फायदा है? नटई फार फार चिल्लात है, बीमार होई जाबू। सीख लियो माई लोग, सीख लियो अपने भौजी से, इहे गुण ढंग सीखो, तोहरो सबके कामे आए। अच्छा जाओ माई, चिल्लाओ ना, अबहीं औरो मिठाई बनावे के है, यहीं खड़े खड़े चिल्लाबू तो कुछ कहे ना मिले। देखियो झिनका बहिनी, यही मेर के बोलत ही जैसे यही तीनों बहिन बैठ के कुल बनावत ही। का रे, ई तोरहन का करे इतना इतना मिठाई बनावत है, आय का होए ई कुल? रखौनी मनावे खरती बनत है, और का करे? माई लोग तोहरे सब बौरान है, रखौनिया अबहीं एक हफ्ता है, तोहरे सब आजे से इतना इतना मिठाई रच के धरत है, रखौनिया भरी बचे पाए, आधा तो इनके मोटकनो भरे कहिया होई जाए, और जौन बचे ओके दहरे खाए पी के ओरवाए दीहैं। मने जो आजे से ना बनाए तो का रखौनी एक दिना बने? अबहीं 2-3 दिन लाग जाए खाली मिठाइये बनावे महिया, इतने से काम थोड़ा चले वाला है। करो सब जनी अपने मने वाली, कहे रहेन तोहरे सबसे कि 2-2 किलो बतासा खरीद लिया जाए, उहे लेहे जात जाए अपने अपने नैहरे, लेकिन तोहरे सबका हमार बतिया थोड़ो माने क है। काहे माने बूढ़ा, साल भरे महिया एक ठो त्योहार आवत है रखौनी के, तो अपने भाई लोग कहिया बतासा खवाए दीन जाए। मिटाओ, मिटाओ बच्चा तोहरे सब, हमार लड़के जितना कमात है नैहरे के मनइन कहिया लइके जाए के मिठाई खवाए दियो, लौटे लागा जाबू तो उन्हन दलिदरवन के ना सुझाए कि लाओ एक डब्बा मिठाई सिठाई दे दी, वैसे हाथ झुलावत पहुँच जाबू, और यहीं से तोहरे सब ढोए ढोए लइके जाओ, कोनो कमी ना छोड़ियो। का रे मोटकी, हमार कुर्तवा मिर्चा के पानी से धोए रही है, देहिया भर हमार भभात बाय, लागत है जैसे कि मरचा मली देहे हुए। तोहार कुर्ता काल हम अपना नाई सफाए रहेन है, नहीं बड़की बच्ची से पूछो, यही धोए रही है। का बच्ची से पूछे मोटकनो, अपन गुना नाई बतौती कि काव किहू है, तोहार मर्दो तो जाने कि कौन मेर के परिवार पाए है। का भय रे माई, काव किही है मोटकनो? का बताई हमार बच्चा, केतना इनके मोटकनो के गुन के बखान करी हम। सिरका भर के धरे रहेन है बोतले महिया, तोहरे देही महिया मलि डारी है, उहे उहे भभात है। अब ओमहा मरचा डार के साजे रहेन है तो भभाए है ये। तब्बे तो हम कही कि काहे सबेरवे से हमार देहिया भभात है। मारी डारो मोटकनो, तू हमें मारी डारो। मने तोहरे इतना अकिल बुद्धि नाई है, मारे मोह के लाई हुए सिरका मल दियो है। सबेरवे से हम छटपटाइत है। सॉरी चिंकी के बप्पा, सॉरी, गलती से मिस्टेक होई गए, जानबूझ के नाई किहन है, औंघान रहेन ओही महिया गलती होई गए। अच्छा अब एक काम करो, ले जाओ इनके देही भरे महिया मस्का मल दियो अच्छे से, जुड़ाबो करे और लालो न होए पाए, नहीं खजोइहैं बे देहिया लाल होई जाए। ठीक है अम्मा, लगाए दीत है। देखियो बहिनी लोग, नीको करे जाइत है तो बेकार होई जात है। और आपो सब कमेंट करके जरूर बतावा जाए कि केकरे केकरे साथे यह कुल मेर के दुर्घटना होई जावा करत है। चलो हो चिंकी के बप्पा, तोहरे देहिया महिया मस्कवा मली दी। अरे बड़की जीजी, मस्कवा बादी महिया मलियो, पहले अपने कमेंट करे वाले भैया बहिनी लोग के नौवा ले लियो। जैसे इतना